हे प्रभु, कहाँ बाटा? अवतार ल्या ए धरती पे। देखत है, सब इंसान का भेजे आए, धरती के बोझ है ने सब। एक और गरीब के पानी पियावे के ना हटता, इनका सबको पानी ना मिलता है। लाए दे पानी भैया। ये मिल गया यार, ल्या। बहुत बहुत धन्यवाद भैया, तहार एहसान कभो हम न भूलब। एम हाफ पैक डाल दे। हम तोका पागल लागत ही, हैं? पागल लागत ही? इतना मुश्किल से पानी देहन, बताओ ता, एक जने देबो भए ने, इतना जने से मांगे है, तो एथा भी न मांगत रहा है, पिए भी ना है। ए भैया, तनी सुन ले तो। का बा भैया? भैया, हमरे बहुत तेज पियास लागा है। यह जान ला, गला सूखा जाता है, पानी व्यवस्था कर देते, नहीं तो हम मर जाब। अरे भैया, हम रिश्तेदारी जात रहे यार, हम कहाँ से लाके दे दी? अरे भैया, देखा केहू के मांग के ले आओ, तनी जल्दी कइ दे। वो यार, हमार रिश्तेदारी अगले गाँव बाटे, ये गाँव हइयो नहीं है यार, कहाँ से हेरब केकरे लखी है? अरे भैया, तनी जल्दी करे ना, जान ले बहुत तेज पियासा ही हम। चला ठीक है, लावत है हेर के। तनी सुन ले भैया। का हो? कै बजत है? 3 बजत है। तनी जल्दी करे भैया, नहीं जान ले हमार जान निकल जाए। चला ठीक है, बैठा रहा आराम से, आवत ही। हाँ भैया, और सुन ले। का बा यार, इस तो कहा था जल्दी जाओ, हम बार बार बोलायो जाता है, लेट न होए। ठीक है भैया, अच्छा। का हो बतउबे अब? कुछ ना, जा। कहो, अच्छा एक बात ई बतावा। का? तू जा सकत है यार पनिया पिए अपने, मतलब चल के? यार भैया, गोड़वा से चली ना पावत ही, लाए देते थे, पी ली थे, हम जानते उठ जाए। काहे ना चल पावत है? अरे ठंडी लागा है। चला ठीक है, ले आवत ही। तनी जल्दी लावा, बार बार ये पूछत रहबत हम निपुर गया। ठीक है। हे भैया, हे भैया, रुका। का भा? भैया, पानी दे देता यार। तोरे बिना यहाँ कुआं खोदवा, नलका गड़वा दी, पानी ले घूमत है क्या? अरे यार भैया, कि गरीब है यार, बहुत जोर पियासा है भैया, दे दे यार, बहुत जरूरी है। हियाँ कहाँ लीन है पानी, बताओ, हियाँ कहाँ लीन है? मर गए भैया, वो गरीब यार। तो मर गए, जब पनिये ना लीन तो कहाँ से दी भाई तोका हम? अरे भाई, कतहूँ जुगाड़ कर देता यार। अब हम घरे लौट न जाब भाई, या गाँव बा आगे, जा गाँव में मांग। पाप लागे भैया तुहिन का यार। जब हम ले ना पानी तो का हमका पाप लागे? रात पाप के भागीदार होवे, ओमन का हुआ है? आ तू के है, तू तो हम ना चीन्हत ही। भैया हम यार अबे जात रहे रिश्तेदारी। तो रिश्तेदारी जात रहा, तू रिश्तेदारी में पी ला ना। हमका ना चाहिए यार, गरीब भैया वहाँ यार बैठा है यार। जा भैया तू हेरा यार, हमारा काहे दिमाग खराब करता है। भैया कतहूँ से यार आरी बगल है ना नलका उलका? गौनम बा बहुत नलका के, जब गौनम जाबे के दुआरे तब तो पहुँचे। भैया ये गौनम यार नवा आवत है ना, तो मतलब कि हमार रिश्तेदारी अगले गौनम बाटे। जा चाहे ही गौनम चाहे अपने रिश्तेदारी वाले गौनम चला जा, वहीं कतौ लाई दे दे भाई। कौनो सामानो ना ले भैया। तो का हम जब ये दे दी का अपन लाओ बिना? जेब जिन दे भैया। तोहरे, अरे यार भाई, हमारा दिमाग जिन खा, तू जा यार। रह दे भाई, न देबे तो। कहो भैया, के वहाँ है? पानी नहीं मिलता है कतहूँ। कहो भैया, आहा केहू यार? का हो भैया? अरे तनी यार सुकून से एक नंबर तो करे देवा करा। ओ भैया यार पानी चाहत रहने यार, रखे यहाँ। पानी तो ना आया यार। भैया यार एक और गरीब यार बहुत जोर पियासा रहन, ओका देख रहन यार। यार घरे वाले केहू ना बा, ताला मारा बाटे साला, नलका बिना थक लाइट हइयो ना बन है, चला चला भर के दे दी। अरे यार भैया यार बहुत जोर पियासा रहा है, तोर घर वाले कहाँ गए हैं? सब खेते में गए होंगे यार। अब भैया यहीं ना? अब यार समय लाग गया, अब सब 2 बजा था, अब निकरा घासी कोरे सब। अरे यार भैया यार वो मरे कगार पे आए एकदम। अब यार का करी यार, देखा अगवा जाके देखा केहू होंगे। भैया यार पहली बात तो ये गाँव नवा आही यार, जात रहे रिश्तेदारी रास्ता मिल गया हूँ। अब यार हम ये गाँव केकरे खिया मांगे, केहू जानबो ना करत, ना हमका जाने ना हम गाँव वाले के जानी। अरे यार पानी होत दे दी तो मना ना करी। अरे जा एक जने और अगवा घरा बाटे दे देंगे, मना ना करेंगे। अरे यार भैया ऐसन कहा था जैसन यार वो झगड़ा वगड़ा तो ना भाई तोरे किए से? ना है। चल फिर सथवा। अरे यार सथवा काम बा बहुत। रहा दे भाई, केहू जने जिन मदद करा। अरे देख के भैया, देख के, के साफ फाट परत हा। ईंटा से ईंटा ही गांजे रहबे यार, दुअरवा। अरे गट्टा साख ले यार, देख के चला कर बड़का भैया। के है हो, हम तोहका चिन्हतो नहीं है। भैया चिन्हबे ना, वो हम दूसरे गांव में ही, मतलब दूसरे गांव में रिश्तेदारी जाते हैं। अच्छा, अच्छा। एक गांव में हेरत ही पानी। पानी? हाँ, मतलब कि एक जने के पियावे का भैया, भिखारी है, मतलब कि जैसे बहुत पियासा है। पानी ना मिलता है उनको, पानी हो दे दे। एक बात बताई, तोका हम लंठ लागत ही? हाँ भैया, लागत है, लेकिन थोड़ थोड़। जबान संभार के बोला, बता देता, नहीं एक हाथ मार देब ना, 3 फुट दूर गिरबे अरहरी के। यहाँ हम अरहरी के पानी के सींचे बिना खुदे तरसत ही। भैया यार, सींचे तक कहीं ने बहानवा करता है। बहाना नाहीं करता ही। तो का मतलब, अब जिंदगी में ये पानी नहीं सुविधा है तो का? अहै सुविधा, सरकार का कहे है कि जौन एक नलका के बोरिंग कराए दा हमरे दुआरे, ना सुनेन, हम दूसरे के पानी भर भर लाई थी। कैले बहाना, कैले? बहाना करता ही। हे प्रभु, कहाँ बाटा? अवतार ल्या ए धरती पे। देखत है, सब इंसान का भेजे है, धरती के बोझ है ने सब। एक और गरीब के पानी पियावे के ना हटता, इनका सबको पानी ना मिलता है। पानी कमी कई दे है? जल्दी से अवतार ल्या, कल्याण करना है धरती पे, सब इन्हें एकदम नाश कर देंगे। अरे चला जा, ढेर के ज्ञान ना दे हमका सबका, हैं? ज्ञान ना दे, सबके जाबे एकदम, समझ ले। अरे त का तू हियाँ रहबे, तूहू जाबे। हम जाब, कौनो टेंशन ना है बा, हम पाप ना करता ही, समझे? भगवान आवा जल्दी, देखा इनका सबका, नहीं तो होइ गया कल्याण। चला जा दी। भैया, केहू आओ, हे भैया। वाह भाई। पानी चाहिए भैया। अरे यार, जान ना पहचान, मैं तेरा मेहमान, वह निहाद हम तोका पहचानते नहीं ना, पानी पिए के दे दिए। भैया, अब आप गलत समझत हैं, हम रिश्तेदारी आवे के नाते पानी ना मांगत है पिए खातिर। तो? भैया, कि गरीब बहुत जोर पियासा बाटे, ओका खातिर पानी ले आए बाटे, अगर मिल जाए तो बहुत मेहरबानी होते। अरे तो यार, गरीब पियासा है, उ जाए के लऊ सकत रहन है। भैया, उ चल ना पावत है। अच्छा, चल ना पावत है। हाँ भैया, मिल जाए। अरे यार, काहे ना मिल जाए यार, हमरे खिया आया है यार पानी, इस बात यार, पानी तो देबे करब यार। ठीक है भैया, दे दे। हम कहा तो भगवान अवतार ले लेहन, मनावत रहे इतना दिन से। इतना दिन से? मतलब इतना देरी से। अच्छा, हाँ। रुका, लेके आवत है। ला भैया, बहुत बहुत धन्यवाद भगवान, जौन पानी आज मिल जाए हमका, गरीबे के भला होई जाए। ला भैया। बस भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया, जौन पानी देहा आप हमका। अरे यार भैया, ये सब काम करे के चाही, पानी उनी एक अगर अनजानो आदमी आ जाता त पियावे के चाही। हाँ भैया, भैया तोसे बढ़िया नीक मनई कतहु न मिलिए। तोहरे गाँव में यार ना 8-10 जने कह के आवत है भैया, केउ जने पनिये देख ना राजी यहाँ यार। अरे एकदम कीचड़ हाँ, सब सारन कीचड़ हाँ, वही दलदल में घुसुरा हाँ बस, और उनका कुछ आवत ना है। सब बहाने करता है, कतहु पानी ना आया, केउ घरे वाले ना आया, केउ जने अरहरी खेते में घुसुरा है। अरे यार, सब गाँव वाले बेकार हाँ हमरे, जानता है? हाँ भैया, भगवान जान ले कि सपूत भेज दे हैं आपके रूप में। अरे अच्छा पर हत्या यार, हम अपने बाप के पूत ही, भगवान कौन सपूत भेजे हैं? अरे जौन कहत होइए, का अवतार ले यहाँ का। हाँ, हम अपने बाप के सपूत ही। हाँ, ठीक है भैया, चलते हैं। ठीक है भैया, जा। ठीक है। लाए दे पानी भैया। ये मिल गया यार, ल्या। बहुत बहुत धन्यवाद भैया, तहार एहसान कभो हम न भूलब। ये हम हाफ पैक डाल दे। हम तोका पागल लागत ही, हैं? पागल लागत ही? इतना मुश्किल से पानी देहन, बताओ ता, एक जने देबो भएन, इतना जने से मांगे है, तो उ एथा भी न मांगत रहा है, पिए भी ना है। भैया बताए, पियासा है, गटई सुखाता, बहुत तेज पियास लागा है। तो का समझे आ तू, हैं? का समझे बाटे? बचा ले भैया के। का समझे आ तू? पागल समझे आ? हमका घरे वाले लखत आए नहीं जहाँ जाके रहन हमका। इतनी देरी से दिमाग खराब करे यार। लब चौंका आई है खूब। नहीं ऐसे। हम सोचे गरीब हैं, एकदम चल ओल ना पावत हैं, गोड़े से, हाँ, गोड़ हाथ टूटा है। यार भैया बताए, समझ ना पाए, हम का करी?